दोपहरिया में नदिया किनारे ना जाए के चाही। नदिया किनारे वाली इनका पकड़े है। जा। हाँ। जय हो बाबा की। इनके बहुत तगड़ी वाली चुड़ैल पकड़े है। कोनो उपाय है? उपाय तो बहुत बड़ा है बच्चा। हाँ तो लेकिन ओका तू कह ना पाउबे। का ना कह पाऊ? वही उपायवा। कौन उपाय, बताओ, बताओ। पहले तू कोनिया हियाँ से बताई। हियाँ जा। तोरे कौन पकड़ी है बीमारिया? बीमारिया पकड़ी है, बस ऐसे झूठे के। पेड़वा। पेड़वा पर के? हाँ। तोका कुछ ना होए। ए, शांति बैठ। हाँ। शांति बैठ। तगड़ी वाली चुड़ैलिया है। बहुत तगड़ी वाली चुड़ैलिया है। एका काबू करे के पड़े, काबू करे के पड़े। क्यों काबू ना हो? होए। होए। ना। होए। होए। ना होए। होए। ना होए। बोलो बाबा टिल्लू की जय हो। अरे हटो। ई भाई रुक जा, ए चेला। बहुत दुख पहले है। रुक जा। अगरबत्ती और ले सा। ई काबू ना होत क्या है? ओए। काबू ना होत क्या है? ओए। बाबा टिल्लू के होते हुए। अरे, ई महाराज क्या है, कहाँ गए क्या है? लेके आवा। रुक जा बाबा, हम लेते हैं, हम और सिखावा। सिखाओ ना, पहले एक काबू करे क्या है? अरे तबे निकवा ज्यादा लेवा जाए। ए चेला। निकवा ज्यादा। अरे तो हाँ बे, पड़ोसिया यार बहुत काबू नहीं होत क्या, जल्दी आवा। का पकड़ा? कहाँ रहा यार, तो का पकड़ा है का? जल्दी अरे पकड़ा। तो का कुनिया जी तनी पकड़े रहा। हाँ, यहाँ लावा, बच्चा। हाँ। ए बच्चा, इधर आओ। जा। पहले अपने पड़ोसी के नाम से एक अगरबत्ती ले सो। इमारत जहाँ का हिलाए बा। वह हीरावतिया आटे जौन हुआँ का कहत है पिपरा बैठी रहत है, वह यार। हाँ, बाबा। एका ध्यान दे यार, बहुत तेज या है। बहुत। अरे, वो हमका एक दाँव हुले रही, गिर पड़ा रहे। हाँ, बाबा, ये बहुत। कहाँ दिखाई हुलत का हमका तो का? हमका हुले रहे, नदियो मुंड गिर रहे। हाँ। हाँ। यही बिना कहा कही। हाँ। एकरे ऊपर बहुत बड़ा दम है, एकरे ऊपर कोनो एकर एले परे। आशीर्वाद है। एका भाई साहब बहुत हिसाब से देखे पड़े। बच्चा, तोका जान ला। नेग हमका देख पड़े। इनका 5051 रुपया। 5 लाख ले ले हैं। अरे, निकवा अचानक एकदम चढ़ावा होई के था। चढ़ावा पहले। जय ले बाबा टिल्लू। हाँ, भैया लगावा। जय हो। कुछ दवाई वाई लाओ, चढ़ावा पहले। अरे यार, बाद में ले ला। पहले दवाई अरे लावा। जानता हाँ। अरे दवाई लावा। चुड़ैलिया मांगत क्या है? लेके आवा एक कुछ। चुड़ैलिया मांगत क्या है, कहा कहीं ना। देखा, कोसा जा लेके आवा। टेंशन दिला, हम ना पियब। चढ़ावा। वहाँ चढ़ा जा, वहाँ उनको चढ़ावा। बस, बाहर जाओ का, आ जा। ये सरवा देख लिया हम लोग को। भारी गुरु। अरे यार, एक दिन नाक कटा लिया हमारा। भारी, भारी गुरु। हम जानता है बाबा टिल्लू अही। हाँ गुरु। जय हो, जय हो बाबा की।